खुला ऑफर, आइए, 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 हमारे पास आइए। 10,000 रुपये जीतने का सुनहरा मौका पाए, सुनहरा मौका पाए 10,000 जीतने का। जी हाँ, आपने सही सुना। नीचे रखे हुए पानी को एक सांस में पिए और जीतिए 10,000 रुपया। आइए, आइए, 10,000 की गड्डी लहरा रही है। ये सुनहरा मौका गंवाइए मत। आइए, नीचे रखे हुए पानी को एक सांस में पीजिए और पूरा पाइए 10,000 रुपया नगद। अरे बाप रे बाप, खाली पुलिस के टोपी लगाए है तो फर्जी चालान काट दिया। भगवान कसम कहत ही, कहूँ अगर सहियो में पुलिस होइत ना, ऐसे कहत ही घरवा रुपया से भर जात है, जगह ना मिलत है। हमरे घरे में जहाँ देखा वहीं नोटे नोट, सारे के नोटवा के कहत ही छप्पर बनवाए दे, छप्पर। मोटकी हमार गोड़ दबावत, सेवा करत हमेशा। जौन ऐसे मोटकी हमका जरत रहत देख के ना, खाना पानी पूछत रही। काले झूरे मोर, खाली टोपी लगावा रहे बस, 3,000 रुपया मिल गया खाली आधा घंटा में, हाँ? आ कहूँ दोपहर भर खड़ा हो जाए तो 3 लाख मिल जाता है। भगवान कसम मन करत है कि वर्दिये सिवाय ले का। हर हफ्ता में ऐसे 2-3 दिन चौराहे चौराहे ऐसे डंडा पटकी, अब बस मिला जावा जाए, हाँ, और हर अलग अलग चौराहे पे कुछ पहचान के पुलिस वाले को बनवा ले, वही साथे 2-4 दिन एरिया में घूम ले, बस लोग देखे रहेंगे तो समझे कि हाँ सही है पुलिस वाला है। नहीं भैया, कौनो दिन पकड़ पाई ना तो बद्धी निकोल ले। अरे का हो बड़के पप्पा, का बड़बड़ात हा? कहाँ से लौटा? अरे बाप रे, ई जान जाई कहाँ से आई गया यार। जहाँ देखा वहीं कौनो कारनामा करे थे, ई लपक लेत है। कहूँ वीडियो सीडियो तो नहीं बनायत, पहले अब बोलब ना, नहीं अब अपने से बक देब ना, पकड़ाई जाबे। अरे कुछ नहीं रे, गए रहे बैंकवा में पैसा निकाल के लइ आए। ये टोपी कहाँ मिल गई? अरे रस्तवा में गिरा रहा, तनी घाम लागत रहा, तो हम कहा चल भैया, जहाँ पेड़ ना रुख वहाँ रेड़ई महापुरुष, लगाए लीन है बस, और का। हाँ, कहूँ गउँवा वाले तोहका पुलिस समझ के डेरी न जाए, हाँ? कौनो गाड़ी वाला बिना हेलमेट के जात रहा है, रोक के 10-20 रुपया दे न दे। एका ससुरे कैसे बताए कि हम लूट के आवत है? हाँ, हाँ भैया, भैया, लेकिन ये गलत काम आए। आइए, आइए, 2 मिनट में 10,000 कमाने का सुनहरा मौका खोइए मत। आइए, आइए, नीचे रखा हुआ पानी एक सांस में पीजिए और 10,000 की गड्डी ले जाइए। आइए, आइए, ऑफर सीमित समय तक। अबे कलुआ। हाँ बड़के पापा। कहूँ सुने जवन हम सुना है? हाँ बड़के पापा, कहत बा, आइए सुनहरा मौका पैसा कमाने का, एक सांस में नीचे रखा हुआ पानी पीजिए और 10,000 की गड्डी ले जाइए। चलते देखा जाए, हो सकत 10,000 मिल जाए। चली घरे पार्टी सार्टी किया जाए, वैसे आजकल बहुत कड़की चलत बा। चला, चला। आइए, आइए, पैसा कमाने का सुनहरा मौका मत खोइए। आइए, नीचे रखा हुआ पानी एक सांस में पीजिए और ले जाइए 10,000 की गड्डी। कहो, जौन बोला था सही बा? हाँ, हाँ, बिल्कुल। अबे कलुआ, मौका तो अच्छा बा। हम कहे बड़के पापा तहीं जाँच परख लेता तऊ, ऐसा ना हो कि बाद में गड़बड़ाई जाते। दे, ते बनवारी के हल्के में लेते हैं। हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। एक गिलास पनिये ते पिए के बा, एक सांस में ना पी पाऊ। आ 10,000 ले, चल चली 5-5 हजार बाँट लेवा जाए बस, और का। हमका तो कुछ लोचा लगत बाटे, एक गिलास पानी पिए पे थोड़ी ना 10,000 केहू देई। फिर से पूछ लेई और का। कहो एक बात बतावा, एक सांस में पानी पी लेबे तो 10,000 देबा? हाँ भैया, हाँ बिल्कुल। या हाथे में 10,000 के गड्डी लहरात बे एकदम मस्त। पानी पिया एक सांस में, लई जा। लई आओ भैया, ला पानी फटाक से पी, हम 10,000 दे, लई चली, हमरे पास टाइम नहीं बा, देर होत बाटे। अरे रुका, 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 पूरा स्कीम तो समझ ला, पूरा शरत। स्कीम? कैसन स्कीम भैया? वो तो पहले बतायो नहीं। स्कीम ई है कि 3,000 स्कीम के फीस है। अरे यार गजब फंसायो, पहले नहीं बोलत रहो। अरे यार रजिस्ट्रेशन फीस और का, 3,000 जमा करो। ठीक बा, ये लो 3,000। बड़के पापा। अब का हुआ बे? हम कहत रहे फिर एक बार सोच लेते। चुप रहो बे, 3,000 जाई तो 10,000 आई, 7,000 तो बनबे बना अपन। ले भैया। हाँ, एक शर्त है स्कीम के, सुन ले, अगर पानी ना पी पाया तो तोहार 3,000 हजम हो जाई। हजम हो जाई मतलब? अगर तू पानी ना पी पउबे तो 3,000 तोहार ना मिली, रजिस्ट्रेशन फीस आए। शर्त मंजूर होई तो बोला हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, एक गिलास पानी पिए में कौन बड़ी बात है यार, ले आओ, हम एक सांस में पी लेबई। ए, ए भैया, ए भैया, रुका, रुका, रुका। का भा यार, जल्दी पिए दे। अरे, एक गिलास पानी पिए के बात नहीं भई रही, हम कह रहे नीचे रखा हुआ पानी एक सांस में पीजिए और 10,000 ले जाइए। ई पानी यहाँ नीचे रखा हुआ। अरे यार, ई कौन बात करता है? हाँ, ई चूतिया बनावे वाला काम है तोहार, समझा कि नहीं? हम पुलिस बुलाए लेबई, हमार पुलिस से बहुत जान पहचान बा, और हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, समझा कि नहीं? तू केहू भी हो, हम पहिले न बताए रहे। हाँ बड़के पापा, हमहू सुने रहे, कहत रहे नीचे रखा हुआ पानी एक सांस में पीजिए और ले जाइए 10,000 रुपया। लेकिन ई बतावा, एक गिलास पानी ऊपरा काहे रखे है? इहे देख के तो मनई आवत हिन लालच के मारा। एक बात बताओ भैया, थोर से कपड़ा के दुकान पे कपड़ा रखा जात, बाकी गोडाउन अंदर रहत है, चाहे जेथा के दुकान होत है, शोरूम तनिक रहत है दिखावे के खातिर, ओका मनई नाहीं देखते हैं। हाँ, और खाली देखे के बरे रहत है। तो वैसे हमरो ई बा कि खाली शोरूम में दिखावे बरे, गोडाउन अंदर बा, माल अंदर है। अब पहिले हम बोले रहे नीचे रखा हुआ पानी, ई देखा नीचे यह बाल्टी रखी रही है, नीचे रखा हुआ पानी एक सांस में पीजिए, 10,000 ले जाइए। बहुत गलत करता है दोस्त, ठीक होई ना, हमार नाम है बनवारी। तू है सब पे भारी, यही ना? पैसा है, फटाफट हमार 3,000 रुपया दा। कैसे के 3,000 रुपया? ऊ गवा। कैसे, कैसे गवा? पहिले न बताए रहे, रजिस्ट्रेशन फीस आए, समझे कि नहीं? ऐसा है, झींका झौरी मत करा, सामने से हटा, दूसर कस्टमर आवे दे हमका, समझे कि नहीं? हटा आगे से। तो बनवारी के चूना लगाए दे, ये ठीक होई ना। बड़के पापा, हम तो पहिले न कहत रहे, तै चेक कर लेता बढ़िया से, तो हलबुलान रहा, गए 3,000। हटा यार आगे से, हटा, हटा जल्दी से, कस्टमर आवे दे। आइए, आइए, नीचे रखा हुआ पानी एक सांस में पीजिए और ले जाइए 10,000 रुपया। 10,000 कमाने का सुनहरा मौका सीमित समय तक आपके गली, आपके मोहल्ले में आ गया है। 10,000 कमाने का मौका, आइए, आइए। ए, हटबा के लिए मैं ढकेल के हटाइए, अरे। अबे कलुआ, 10,000 तो चल गए यार। बड़के पापा, पहिले न हम कहत रहे कि जांच परख ला, तो नाही माना, पेलियान चला गया, हमार कौनो गलती नहीं बा। 3,000 घुस गया ना। चला बड़की माई के बताई थी, वहू पे हटा जाबे। चुप रहो यार, ते मुंह बंद करे रहो। चला। का बताई, 3,000 के तो जुगाड़ होइ गया। और ऐसे एक दुइ जने और आ जाते हैं, बस यहीं निकल ले, नहीं पेल जाबे। कान धंधा गलत है, हमहू जानते ही। आई मने गुस्सा में कहूँ, ये सब बड़वार आएगा ना, मोट डांट तो पेल ही रही हमका। होशियारी हमार निकल जाई, हम निकल लेते ही। साला बनवारी का चूना लगा दिया, इसको हम छोड़ेंगे नहीं। वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है आप लोगन के खातिर। निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। प्रयागराज कॉमेडी चैनल, कार्टून चैनल पे आपन नवा है तो अपने भैया लोगन सब्सक्राइब करें। मस्त रहा, स्वस्थ रहा, व्यस्त रहा। जय राम जी की। चलत ही, हम अगला वीडियो में मिलब।